ये काली काली आँखें। अरे जाने मन, अरे तुम तो नाराज हो गई। अरे नाराज ना होंगी तो का होंगी? कब से बोल रही हूँ कि दूर बैठो, दूर बैठो, मुंह में घुसे जा रहे हो तुम। अरे ये सब बात छोड़ और तू मोको एक बात बता। अब देख देख, फिर घुसा आ रहा है मेरे मुंह के पास। अरे तू ये सब बातें छोड़ और मोसे ये बता कि शादी कब कर रही है मोसे तू? शादी? वो भी तोसे? अरे क्यों? अरे मेरे अंदर कोई कमी वमी है का? अरे मेरे जैसे बालक तो पूरे खज्जीपुर में ढूंढे से ना मिलेंगे। अरे तेरो शकल कितनो घटिया है, कभी अपना शकल शीशे में देखा है? लंगूर जैसे शकल है तेरो। जब ऐसी बात है तो एक काम कर, आज के बाद हमारो और तुम्हारो ब्रेकअप। जब ऐसी बात है तो हमारो मोबाइल और मोबाइल का चार्जर और डाटा केबल और दो बंडल बीड़ी, एक बंडल सिगरेट जो मैं तोको दिया था, सारा का सारा वापस कर दे मोको। अरे बाबू, अरे तुम तो थोड़े थोड़े बात पे बड़ी जल्दी नाराज हो जाते हो। अरे मैं तो तोसे मजाक कर रही हूँ, मजाक कर रही हूँ। अरे का मजाक भी ना कर सकती हूँ का तोसे? तब मोको ये बता कि कब ब्याह कर रही है मोसे? अरे तुम ब्याह की बात कर रहे हो? मेरे घर वालों को यह बात पता चली ना, मेरे शरीर के इतने टुकड़े करेंगे, इतने टुकड़े करेंगे कि हीरे ना मिलेंगे। अरे घर वाले को पता ना चलेगी यह बात का तू टेंशन मत लियो। अरे हम शादी ब्याह यहाँ थोड़ी ना करेंगे। अरे भाग के कहीं बाहर चलेंगे। अरे जब मियाँ बीबी राजी, का करेगा काजी? ओ, ओ, ओ प्रिया, ओ प्रिया, अरे तेरो बाप, तेरो बाप आ गया, तेरो बाप आ गया। अरे, अरे कहाँ, कहाँ, कहाँ आ गया मेरो बाप? अरे, अरे कहाँ आ गया? हे भगवान, हे भगवान, आज तो मैं पकड़ी गई, आज तो मैं पकड़ी गई रंगे हाथ। अरे, अरे कहाँ लुकूं, कहाँ लुकूं मैं? यहाँ तो कोई जगह भी ना है लुकने का। अरे प्रिया, एक काम कर, यह घास का झाड़ी दिख रहा है ना, जाके यहीं में लुक जा तू, बैठ जा, हिलियो मत तू। अरे राम राम ताऊ, राम राम। अरे राम राम बेटा, राम राम। ये बता कबूतरा, तू यहाँ पे का कर रहा है मेरे खेत के पास? अरे मैं तो वैसे आ गया था घूमते टहलते। ये बताओ मोको, तुम का कर रहे हो याठिया? अरे मैं तो बस अपना खेत देखने आया था, गेहूं का बुआई करना था। मैं सोचा कि चल के देख लूं खेत पका वका है कि नहीं। अरे ये जो सामने खेत दिख रहा है मेरा ही है। अरे ताऊ, अरे खेत का देखने जा रहे हो? अरे थोड़ी देर मेरे पास बैठ लो, आओ। अरे तेरे पास बैठ लूंगो, बैठ लूंगो। अरे पहले खेत तो देखने दे मोको। अरे ताऊ रुको, रुको। अरे तुमसे एक इम्पोर्टेंट बात है। अरे रुको। अरे बता जल्दी। अरे का बात होए? अरे मोको घर भी जानो है, मेरी भैंसिया भूखी है, बता जल्दी। अरे मेरो गुरुजी बताए हैं, जो सुबह सुबह खेत देखने आतो है, वा के ऊपर बहुत बुरे दोष पड़तो हैं। या के लिए तुम खेत अभी ना देखो, शाम के आके देख लियो। अरे, अरे प्रिया तू, मेरे सास की यहाँ पे घाल घोपाला हो रहा है। अरे, अरे मैं तो खेत देखने आई थी, मैं तो खेत देखने आई थी। अरे, अरे पिताजी, अरे पिताजी छोड़ दीजिए, अरे बहुत बड़ी गलती हो गई, छोड़ दीजिए। अरे, अरे ताऊ, अरे ताऊ छोड़ दीजिए, अब ऐसी गलती दोबारा ना करेंगे, छोड़ दीजिए।